राजा मजा लूट लियो रे, रसगुल्ला खियाई के। जय राम कक्का। जय राम बच्ची। लिलगाहउ, अच्छा बच्ची, ई बताओ, लिलगहवा त कुछ नाई खाते न, खाली घसिये खाए के केतना जबर होइ जात हन रे, कि बताओ, हम जाली एतना जबर लगाए रहे, तबो सारे तोड़ देत हन। हे कक्का, एक बात बताई? हाँ, बताओ। आज एकदम सेम तोहरे के नाईं एक मनई रहा, ऐसे बूढ़ ठेल। हाँ। चल लवंडा मिल के ऊ पिटहरा, ऊ पिटहरा देत रहे। का? तोहई ना रहा का? अरे पागल है का? हम्मै केहू पीट पाए, एतना केहू दुनिया में पैदा ना है। नाही, हम का सोचे, ऊ बुढ़वा जौन छिनरई के नाते मरात रहा ना, तो हम कहे हमरे पीके कक्का से बड़ा छिनरा के बात है। पागल सारे, हम्मै केकरे औकात हो, हम्मै छुई के, ऐसे छुई के दिखाई दे ऊ। सबसे अच्छा लागे खाए में बथुआ के साग, और तोहार बात जे माने, तोहार बात ऊँट के पाद। पागल ही है का? तो यही बथुआ खाए, तो वही लिलगाहे के तो बात करत ही हम। सारे लिलगाहे एतना जबर होत है। अब एक समझ में आए। का हो? तबे हमरे अंदर एतना ताकत और जवानी भरा हो का रे? हाँ? कैसे, केथा से? एथा से कि जब लिलगा खाए के इतनी ताकत उन्हन में हउवे कि बांस बल्ली कुल तोड़ी जावत हन, तो उहे तो बथुआ के साग तो हमहू खाई थे, तबे सरवा बुढ़ाते ना है हम। एक चीज बता दी कक्का। हाँ। ई घास फूस खाबे ना, हाँ। दिमकवा तोहार घास फूस हो जाए। तबे हम कहे यार, कबे कहे तू जवानी में कितना चालाक रहा होबे, अब जाके इतना बुढ़ाए गया राजू, तू तोहार दिमकवा बुढ़ाए पागल है का? हाँ। अबहीं तोहरे ज्यादा दिमाग हमार चलत है, समझे? का कहा? वैसे कहाँ जात है, त ई बताओ। जात हम कतौ ना है, तोहे देखे तो हमरे मन में बहुचटई याद आई गया। एक काम करतन कक्का। का? बड़ा दिन हो गया साथे बैठ के पिए हो, आज चलतन तोहे पियाई दे। हम आए रहे परदेस से कमाई के, हम कहे चली तोहे पियाई खियाई दे। दो दो ठो मोबाइल ले आई राजू, देखत है यार, अच्छा, एक तोहे दे दे भाई। हाँ। असले वाला ले है कि उ जवन गौवा पुरवा में होत है, उ वाला ले है? कौन गौवा पुरवा वाला? का मतलब, वो का हो? अरे पिए मतलब, चाहे तोहे शायद 70 वाला पियाई दे, चाहे का बस इंग्लिश पियाई। सारे नहीं ते हम गांजा की बात करते हैं। कक्का, ई सब बात ना किया जाए, तू सब बहुत उजट लड़के करत हैं। हम तोहे शायद 70 वाला पिए, कब से तू गांजा पिए लगा राजू? अरे जानते ना, गाँव वाला पिए रहे, ओमा मजा ना आ रहा, जौन होते ही लिया रहे खरीद के, हाँ। इतनी बड़ी पुड़िया। कतो बताए त ना, हल्ला त ना की है। अरे पागल है का? बाल ये जब वो हमें देखा, हाँ। ये देखा। चल, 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 तब चल, चल, आवा कक्का, आवा, आवा कक्का। का लेखे रील बनाए रहे? हम एकदम चाव तो ई राजू, ई कहाँ के माल हो कक्का? कैसन माल? तो काजल है। तो माल का कहत है? जानत है काजल है त? ई त बच्ची ना, हाँ। जवन सपना देखे रहे, एकदम हकीकत वही होई है। का बात करते कक्का? हम आज सपना राती में देखे रहे ई ने, हाँ। कि हम सरवा कवा खेते गा ही, खेत रखावई। हाँ। ने? हाँ। खेत रखावई गा ही, और यह का कही जात है, वही रील बनावत रहे, और एके हम कोरा में उठाई के खूब नाचत है, ऐसे गोल गोल घुमावत है। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना। पगड़ी बांध ले तब बताओ। हाँ, कक्का। फिर से शुरू करी का? हाँ, चल। हाँ। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब कक्का आगे। ई सारे इतना बढ़िया दिल बना रही, कहाँ जाए अब? हमका दे देगा। पहली बात तो ई कि बुढ़ान जात है, लेकिन तोहार छिनरपन नाहीं छूटता। इनका कहे के मतलब, इनके साथ छिनरई हम करी। तू हो जिन करा, कम से कम इतना लाज शरम करा, जावा करा कि गौंवा देश का लड़का है यार। छोड़ा जाए दे, अब नहीं तो ऐसे तो गजोधर के सढ़ुआइन हो तो हमारा सढ़ुआइन है भाव ना। तो का मतलब गजोधर सढ़ुआइन, यानी कि हमार माल। दोनों, दोनों का गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड। नहीं यार, तोर माल ना, हमार माल। कक्का, एक हमार बात सुन ले, तोहार सुने ना, हमार सुन ले। हाँ, सुना। इन्हें तो आज जना पगला जही अपने ही में पता ना। आज जना सपना देखे रहे ना, हाँ। हमारो काजल बियाह होत है, एक नंबर चटपट वाला, चटमंगनी पट गया झटाक से। जैसे कि तू कह दिया और हम तोहसे बियाह कइ लेब। ना करबू? काहे के तोहसे बियाह करब? तोहे हम कुल देबे, जौन तू कहबू। हमें कुछ ना चाही। तोहार गोड़ दबाइब, तोहे मीजब दबाउब, तोहार कपड़ा पछारब, तोहे मतलब नहवाउब, तोहे बिदा पानी रखब, तोहे बिदा खाना बनाउब, एकर मतलब ना बहुत छिनरा लड़का है या तू। जा रे कक्का, बेइज्जती यही करबे ना। अरे कक्का, टमाटर सरवावत है। ए कक्का, भाग चल, बताई दे, काकी से बताई दे, बहुत बेकार है क्या कक्का? कहाँ जात है? इन्ने नदी गाड़ा ना आए कि हमार पूरा, पूरा रील वीडियो बेकार कर डाले। का है? कहाँ का है? दुइ मिला चला गए तो अबहीं के तू आ गया हमके परेशान करे बिना। तो पूछा थी का भा है? का भवा का? बनावत रहे वीडियो। एन्ने नदी गाड़ा ना के हमार वीडियो पूरा खराब कइ देहेन। हम तो कहे बैटरी खत्म हो गया। मोबाइलियो स्विच ऑफ होइ गई। तब कैसे कचार होई के तू? का बताई न जीजा, हमार तो एकदम जीव उबियाई गवा बाटे इहाँ। काहे के उबियाई गवा? उबियाई ऐसे गवा बा ना कि जौन तोहरे गाँव के लड़किया हैं, कुल इतना छिनरा है ना कि कहे के नाय। कतौ भी चला जा तो देखते, देखत माने कुकुरे मतिन पीछे, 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 पीछे दौड़े लागत हैं। यानी तुम्हारे लगे ओढ़न रह जाए? केथा बदे तू गाँव भर सढ़ुआइन हऊ, एक नंबर तू सढ़ुआइन हऊ। एकर मतलब सढ़ुआइन है त गाँव भर आवे, हमें उठाए के कोरा में खेलावे। अरे बतियावे, बोले, डोले, बस और का करते तू सके? कुछ कहत है, कहाँ से? आवत है ना त अगर शांति से हमसे बतियाई लेई ना त हम बतियाऊ लेई। कौन कौन रहे? एक ही रहेन, बुढ़ऊ रहेन। हाँ। और एक ही रहेन, अरे लंबा के। बुढ़ऊ हमरे गौवा मजे खाए, लंबा मनई मजे खाए, और हमारे यहाँ छोटा छोट बहुत है। अब के के कहा तो ओकर नौवा ओकर हाँ, हाँ। पीके, पीके, पीके दादा। पीके दादा छिनरा है, ये ना, आज पीके दादा नाम पता चला। छिनरा ना है ना? ना, कहाँ छिनरा है? हाँ, तू तो छिनरा ना है यार, लेकिन तब छिनरती दिखावत रहत है। अब करे तो देखे छिनराई। मतलब हम अपने से नाई कहे है, ठीक बा ना? आए कि हम दिमाग मत चाटा, एक तो दुइ मिला ऐसे दिमाग खराब करके चला गए ना, इतना अच्छा रील वीडियो बनात रहे, आज पूरा दिमाग चाट के चला गए। चला कक्का, पागल कुकुरे के नाय नोचे दौड़त बाटे यू तो। ये कक्का, ये तो सरवा अपन पड़ोसिये सार बैठे हो। कुछ बोला, बोला कक्का, बोला। बोली? हाँ। ई कहत है बच्ची? हाँ कक्का। कहत है मरा मूस गंधात का रे? तब हम्मा लागत सरवा बहुत बड़ा मूस और उज्जर का सार होए। हाँ, हाँ। उज्जरे मूस होत हैं। और सरवा का एक चीज देखो बा कक्का, हाँ। सियार सारे अपने मस्त रहत हैं, जहाँ रही सारे ना अकेले मस्त रही हाँ, सारे। और हम्मे कहीं न कहीं ई लागत है कि कुकुर जैसे ना होतन, हाँ। कुकुर सारे सूंघ के कौनो ओरी से आई जाथन, हमने गजवा गजवा सूंघत होइहैं ना, तो सोचत होइहैं हमहू चली मिल जाए ना। और एक बात कक्का। तबे अड्डा पहिले ही आई जाथन। अपन पड़ोसी सारे ना एक एक महीना ना रहत ठंडी में सारे, एकदम बज्र बदमाश ज्यादा है। गंधाए लग का? का रे सारे, ई बता, तोहन हमें कैसे बोलत है रे? ए, एक बात बता दे, तै के हमने का करे बोली? हाँ? नहीं तो कैसे नहीं, हमरे लगे आए तोहन बोलत है। हमने अपने अड्डा पाए ही, हमने बैठ के कुल गांजा पी हुई थे ना रे। हाँ, और ई का? तोर अड्डा है, हमार खेत है। अरे, ए, खेत तोरे यार, हम डंडवा थोड़ी न खेत है। ए, टंडन भैया। हमार खेत है, यार, हमार खेत है। टंडन भैया, बात सुना। वही निहात बाटे, बंद हमार खिड़की और पड़ोसी गाड़ी में लागे मिर्ची। हाँ, सही कहा थे। वही तोरे गाड़ी में मिर्ची लागत है। से जमत ना ठीक ना तो तोहन आके पिंगल बोलत है। वैसे बच्ची ने, हाँ। एक ने, हाँ। लड़का रहा जाने, हाँ, हाँ, कक्का। ओके देखे रहे सरवा ना, वो एक महीना ना नहाए रहा। छी, छी। और सुन पहले, हमें लागत है ठंडिया भर ना पैजामा में इतना पादे रहा ना कि सरवा पूरा गंदगिया वही में रहा, इतना गंधात रहा ना कि अगर दूरो खड़ा हो जाए, बहुत गंधात। एक काम कर, होर चल, होर चल। एक कक्का बात ही बताए ले चलते हैं। हाँ। अपने बगलिया के पड़ोसी हैं। हाँ, हाँ। हाँ? हाँ, उनके हाँ। दुश्मन ही बा। हाँ, हाँ, हाँ। एक दिन वो अपने पैंटो मुँह हगान हगत रहे, नीचे वहाँ तक लभेर कैसे चलत रहे कक्का, ऐसे का? हाँ। हम चल बताइब, हम चल बताइब। हाँ, बता, बता, बता। कक्का ऐसे हागी के ना, हाँ। गान लपेट के ऐसे कहते हैं। हाँ, और, अरे, हाँ, कक्का। और जवन आदमी आवत रहा होइए, जानते कैसे आवत रहा होइए? देख, हम बतावत है। हाँ, कक्का। जवन आदमी आई है, तब जब हगा देखिए, तो ऐसे चलिए। हाय। हाय देखा, हाय देखा, हाय देखा। हाँ, ऐसे। ऐसे चलत है। ज्यादा ना बोला जाता तुसे। हाँ। ज्यादा ना बोला था का कह ले जा, तब जा, तब झूठे ही खड़ा है ना। हाँ, और का? तो है जगह। मार करे विचार होत बतावा। हाँ? जीत लेबा का तू? उठा के लाठी मार कपार फाड़ देबे यहीं। हाँ, तो मार तोरा गड़िए फाड़ देबे यहीं। हाँ, खाली बात जलाए के गाड़ एक हाँ। काहे के मतलब है कोई, जब छोटी सी तीली से काम चल जात, पूरा गांव बर जात, बर जात। तलवार लेके हाँ, बांके का देखा मतलब है? छोटकी तीली ना है, बस बड़का बसवा गड़िए में ना खड़ा कर देबे हम। ए बच्ची, हाँ। अगर बसवा वाली बात आए ना, तो ऐसन बात हम कहियो उठ रखे है। ना है, तू कहियो घरे है, ये हमार एक ठे बात सुन ले, ए, हमार एक ठे बात सुन ले। मड़ई तोहार बा खराब, हम मड़ई छाई देबे, और अगर बासे कमी होए तो बसवा तोरे गड़िए में ना ही देबे। हाँ, और का? हाँ। चल, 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 अब ज्यादा बोलबा त हम ये बसवा तोरे गड़िए में ना लतिया ही देबे। बच्ची, अब ज्यादा जिन बोल जो। हाँ, जा, सारी चला कॉपी जा, करत है, हमार सारी कॉपी करत है। सुन, हाँ, कहा तोर सारी ना कॉपी करत है हम। सुन, हाँ, सुन, तो चला, सुन। तोरे बास ना होए, हमरे इतना बास धरा हाँ, सुन ले बतिया। शुरू करब। जितनी कीड़ी होए, कुल कीड़िए झाड़ देबै। उहे गड़िए हमसे तोरे ना देबै। हाँ, ये ससुर लोग हमसे लड़ाई। हाँ। कुकुरन के कौन काम है? खात देखत हन, कौरा लेते अइबे।